सखी लाले ब्लाउज पे लाले सड़िया, हमर सड़िया तू देख, रणुअन के फटे गड़िया, रणुअन के देख के फटे गड़िया। हमार बहिनी गदरी के हलुआ खाए के मन कहत रहन है, लेकिन हमरे कलुआ के बाप जौन बाटे, कहन नाही गदरी के हलुआ ना बने। आज बने निमोना भात बने, निमोना भात हम खावे। का करती है दखिनहा बहिनी? कुछ ना हो चियरू के अम्मा, हमरे कलुआ के बाप निमोना भात खवैया रहने, उहे बनावत ही। कहत ही दखिनहा बहिनी, अगर 1000 रुपया धरे होतू तो दे देतू हमका। हमरे चियरुआ के पापा के अबे पगार नाई मिली बाटे, सोचत रहे कैसे घरे के खर्चा चले हमरे। हे चियरू के अम्मा, पैसा तो हम धरे बाटे, लेकिन अपने कलुआ का फीस भरे भरे धरे ही। अगर फीस न भरब तो हमार कलुआ पेपरे में बैठे न पाए। तो अब अरे दखिनहा बहिनी, जैसन हमरे चियरू के पापा का पगार मिले, वैसन तोहार पैसा लाके हम लौटाए देबै। होए बहिनी, उधारे में पानी नाई परत बाटे, दे देत ही हमरे लगे बाटे पैसा तो, लेकिन पैसा कहाँ जाए हमार, लइ लेब बदवा में अपन, भर देब कलुआ के अपने फीस। अच्छा ठीक है चियरू की अम्मा, तू बैठा, हम लेके आवत है 1000 रुपया। हाँ, लिया चियरू की अम्मा, हम 1000 रुपया रखे रहे, ला, ले लिया। जब चियरू के पापा के पगार हो जाए, तो हमार दे दिहो, हम अपने कलुआ के ले जाके फीस भर देबै। अरे दखिनहा बहिनी, जैसे न हमरे चियरू के पापा के पगार होए, वैसे न लागे तोहार पैसा 1000 रुपया हम दे देबै। अबे तक इतना जोर ठंडी पड़त रही, आज भगवान इतना जोर घाम खोले हैं, जितना कपड़ा है सब धोए धोए डाल दिए बाटे, झुरा जाए आज। अरे बहिनी, बूढ़ा हमरे इतना गंधौरी बाटे, कपड़ा ऐसे एकदम करिया भा रहे, लेकिन मजाल नाई बा कि कपड़ा धोए जावे, वैसे गंधात रहे, वैसे पहिरे रहे, जब सबुनिया उतरे तब सबुनिया उबे ना करी है। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। हाँ, ए तो जैसे चियरू के अम्मा बोलत ही बाटी, अब तो कबो दुआरे ना आवत रही ही, आज कौन काम है जौन आई है हमारे घरे? का भा चियरू के अम्मा? अब का बताई बड़की जिज्जी, हमरे चियरू के पापा के अबे कंपनी में पगारे नाई मिली। उहे कहत रहे बड़की जिज्जी, अगर 1000 रुपया धरे होतू तो दे देतू हमका। अरे चियरू के अम्मा, हम पैसा तो धरे बाटे, दे देत बाटे इंसानियत के नाते, लेकिन जब चियरू के पापा के पगार हो जाए तो हमका दे दिहु लाइके। अरे बड़की जिज्जी, जैसे चियरू के पापा के हमरे पगार मिले, वैसे न लाइके हम तोका दे देब तोहार पैसा। हाँ, ले चियरू की अम्मा, 1000 रुपया हम धरे रहे हैं, 1000 दे देत बाटे। ठीक है बड़की जिज्जी, जैसे हमरे चियरू के पापा के पगार मिले, वैसे तोहार 1000 रुपया हम लौटाई देबे। अबे तक बहिनी इतना जोर ठंडी पड़त रही है कि घामे ना निकलत रहन है। अब इतना जोर घाम खुलत बाटे, गए लहसुन गोड़े, मुड़वा एकदम टनकाई लाग। हम कहे अब तनिक बैठ के सोहताई ले तो फिर गोड़ी। हाँ बहिनी, भगवानो को लीला अपरंपारी बाटे। हाँ, ए तो जैसे चियरू के अम्मा लागत बाटी। एक दाईं बोला के देखी तो, ओनही कि दूसर केहू बाटे। का हो बहिनी? हे बहिनी, जौन चली जाती बाटू, तनी खड़ी हुआ तो। अरे बहिनी, लागत तो ओनही बाटे चियरू के अम्मा, लेकिन हम बोलावत बाटे, काहे बोलत नाहीं बाटे? हमका तो लागत है जौन 1000 रुपया उधार लइगा बाटे, सोचत यहाँ भाई बोल दे तो दिए का परे, यही खातिर बोलत नाहीं बाटे। हाँ, ये तो जैसे चियरू के अम्मा लागत बाटे, लेकिन काहे बड़े लुकात बाटे? का हो ए बहिनी, के हो? के हो पेड़वा पिछवा लुका दी बाटू? बोला बना, चाहे जितना बोलाई है। अब भाई बोल दे, तब भाई तुरंते पैसा मांगे लगी है, आप जौन 1000 रुपया दे। आ जाई हो कहती है, देखी तो, के यहीं लुका दी बाटी, पेड़ के पीछे। के हो बहिनी? ए कहती हम आते, ओ कहती लुकाई जाती है, ओ कहती आते, ए कहती लुकाई जाती बाटू। के हो तू? हम जानत ही बहिनी, यही चियरू के अम्मा, हमका लागत बा कि ओनही यही, काहे से कि 1000 रुपया लिहे बाटी हमसे, 3-4 महीना होइ गवा, अबे दिही नाय, ओही खातिर आ ये लुकाता बाटी। जानू बड़की जिज्जी, चियरू के अम्मा जौनी है, रखे रहे 1000 रुपया अपने कलुआ का फीस भरे बरे, तो एक दिन आए उधार मांगे, 1000 रुपया ले गई उधार, आज 2-3 महीना होइ गवा, अबे दिही नाही, अब देखा थी हमका सबका, तो लुकाई जात ही। कहीं हमरे चियरू के पापा के पगार नाई मिली बाटे, पगार मिल जाए तो तुरंते लाए के दई देबै, अब अबे देबै नाई भाई। अरे दखिनाही, हमहू तो 1000 रुपया उधार लिए बाटे, कहे हमरे चियरू के पापा के पगार होइ जाए तो लौटाई देबै, अबे 3-4 महीना हो गए देबै नाई भाई, जहाँ देखत है लुकाई जाते, बोलबै नाई करते। हे बड़की जिज्जी, हम तो कहत बाटे, आज चली चियरू के घरे, बिना पैसा ले आज हम सबके आए ना होए, जबे पैसा देंगे ना। सही कहत या दखिनाही, आज 3-4 महीना होइ गवा पैसा ले, कहीं हमरे चियरू के पापा के पगार हो तुरंत दे देबे। अब कहाँ दे के दुआरे ना देखाती अब। इही खातिर कहत है बड़की जिज्जी, चला आज चियरू के घरे, बिना पैसा ले आए होए ना होए। बताओ जब से पैसा लिही, दुआरे छोड़ दिही, रास्ता ही बंद कर दिही, आऊ जाव। ऐसना होए पैसा देके पड़ जाए। लेकिन वो कौन चक्कर में बाटी, बिना अपन पैसा ले हम माना बना। चला ये लगता चली बड़की जिज्जी, अपन अपन पैसा ले आवा जाए। हाँ दखिनाही, सही कहत बाटे, चल मांग ले आवा जाए, चियरू के घरे चला ई तो बड़की जिज्जी या दखिनहा ही आवत बाटिन हमरे घरे, लागत है पैसा मांगे आवत बाटिन। ए सासू अम्मा, टकलुआ में बैठा रहा, हम आवत ही। ठीक है दुलहिन, ले आवा, हम ले लेई टकलुआ का। ए सासू अम्मा, कहाँ गई चियरू के अम्मा? हे दुलहिन, रही तो चियरू के अम्मा, लेकिन पता नहीं का बात रही, चियरुआ का हमका दई के पता नहीं कहाँ गए। अरे बड़की जिज्जी, हमका लागत है चियरू के अम्मा अपना सबका आवत देख ली ही, तबे चियरुआ का बूढ़ा के लगे बैठाई के अपना भाग ली ही। जान दे कि भाई आवत यहाँ बड़की जिज्जी, अरे तो पैसा दे के होए। का कहू दुलहिन, पैसा? कैसे पैसा? जाने बूढ़ा, हमरे खिया दखिनहवा खिया गई रही चियरू के अम्मा, कहीं हमरे चियरू के पापा के पगार ना भय बाटे, पैसा दे दिया उधार, 1000 हमसे लाया है, 1000 दखिनहवा से, अबे दी नहीं। अरे दुलहिन, हमरे बेटवा के तो पगार हर महीना मिलत बाटे, एको महीना के नाई बाकी है। अरे बड़की जिज्जी, देखा कई दिन भागत ही, पैसा तो हम अपन लाइन के छोड़ब। सही कहा दिया दखिनहवा, देखा कई दिन भागत ही लेके पैसा, बिना पैसा ले मानब ना। बूढ़ा हमरे खवासी रही मछरी, गए रहे बाजार मछरी ले आवे, अब चलत ही खूब बढ़िया चुटकार के बनाउब। हाँ? माई रे माई, बापा रे बापा, ई गौना का रास्ता हम कैसे पकड़ ली? आ जाए के बड़की जिज्जी हरे के दुआरे कहीं, ए कि ना जाबे, ना वही बड़की जिज्जी या दखिनहा तुरंते अपन पैसा मांगे लगी है। गाँव कहीं हम जाबे ना करब, का बड़की जिज्जी हरे से हम कम होशियार बाटे? अब हम गाँव के बहरे बहरे जाबे, गाँव के बहरे बहरे जाके अपने घर में घुसुर जाब। जाने हो पइहैं कि चियरू के अम्मा कौनी कहीं गई, कौनी कहीं नहीं। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, जेकरे ताई इतना खेतहरी खेतहरी घूम के आए घरे, वो पहले ना आए के हमरे घरे पहुंचा बाटे। अब लागत बाटे हमका पैसा देन का पड़े। तू का सोचू चियरू के अम्मा? सोचू कि हम सबे तोका पकड़ी न पउबा? आज बिना पैसा लेहे हम सबे तोरे घरे से जाब ना। आज का आज हमार सबके पैसा चाही, बता दिए तो बाटे। हाँ, 3-4 महीना होई गवा 1000 रुपया लेहे, दे का नाम ना लिया तो बाटे। जब घरे आवे तब चोराए के भाग लेती बाटू। आज के आज पैसा हमार सबका दइन दियो, नहीं ठीक होए ना, बता दिए तो बाटे। पैसा दे के ताई रास्ता ही छोड़ दी, आउब जाउब घरे ताई। आज अगर पैसा ना दियो ना, तो आज तार झोंटा ओटा उखाड़ के खाई दिए, का जान लियो कि तो हमार शांति से पैसा दे दियो, बता दिए ताई। अरे बड़की जिज्जी, कहाँ है सबके पैसा? आज हम दे देबे। आज भी आना जिन करा, आजे हमका पैसा चाही। जब दिन नहीं तब बैठी रही हमरे खिया, आ पैसा दे दिन तो रास्ता ही छोड़ दी घरे आउब जाब। हमरे कलुआ का फीस भरे के रहने, बतावा ओकर पेपर होए वाला, बिना फीस दे पेपर ना दे देंगे ओकरे मास्टर। आज के आज पैसा चाही, बिना पैसा ले हम जाब नहीं, बता देत ही। नहीं बड़की जिज्जी तार खोपड़ी के बारे चाहिए, हम तार मार बात दांते होते टूट जाए, बता देत बाटे।